हई, लड़किया सारे जवन हउवे, इतना उजड्ड होइ गए हैं। बतावा, कुल खाबो केहेन, तूर तूर कुल कच्चे फेंक देहेन। अब देखा थे, ई ससुर कवा के, हम का बताई, अगर देखे होइत त सारन पटक देइत न, टंगड़िया उठ देख पटक देइत, सारन जीरा निकल जात है। लेकिन इखे हम पतोही से हार गए, पतोहिया के इतना सवाजी थे, तनी दुलहिन देखा करा, लेकिन दुलहिनिया कहे पानी लेके आवे बिदे, अबे पता नहीं का जानी कहाँ रह गई। अब चल थई ही बैठत, देखी कब आवत लेके। ला बाबू, पानी पी ले। कब तोहे बोलाए रहे लेके पानी हम? का करी, सोई गई रहे। हाँ। हाँ, सोई गए, का करी? तो जा सोवा, का पानी लेके आए हो? हाँ? का परेशान होत है? अरे देखत हऊ, कुल लड़के सारे कुल तूर लेहेन, एक कव अनार रह गए। खाई देता, हाँ? खाए पिए वाला चीज है। तोहरा उ बुढ़ाई जाए, जीव नाई मानत है, लालच पकड़ाए बाटे, ई घर में बैठे है। कैसे तोहार गहनवा बने? आय? बनवावत है गहनवा, बेचत है, कितना दिन से देत है, एक्कौ बनवाई के। अरे अमरुद चाहिए, जात हूँ ना अमरुदवा रखावे। तो अमरुदो रखावे गया, जब देबे न करबा त अमरुदो खाए के, चाहे से तोहार अमरुदो भाड़ में चला जाए। हाँ। खाना पिए खोतिए न हम धक जात है। अच्छा। हाँ। अरे तनी रखावा करा तोहूँ के, जवन हुए कुछ बनवाई देई, हम कहे बुढ़ाई जाए, बनवाई देई, तोहूँ जिंदगी में अपन समझा। साल भर एक बेच कुल ले लिए ना, बनवा था, का बनवाई दे? तब छोड़ी न दे रखा वो। हाँ। अपन वही रखावा तू। तब तू न रखाइबू? नहीं, हम न रखाई। चल भाई, हम कुजड़ा बोलाए के दे देबै। हाँ, दे तू आपन। हाँ। दे के आवा। अच्छा, एक काम करा, अब हम जात हई बजारे, जात हई मंडी में भाव समझाई, देखी का भाव बा अनरवा, और बेच देई, कुछ काम होइ जाए, कुछ तोहका बनवाई देई, और यहीं रखावा, और हम जात हई। और तनकी यही एक ना, ये सरैया से आड़ के जो ना, एक तो लड़के सारे पावे न का, जानू? हाँ, पी ले, पी ले, जा। हम पी लेत हई, लेकिन एका रखावा। जा, जानू? जा तू जा। रखैबू? हाँ, जा। बाकी। चल ठीक बा, एक अगर ग्राहक उराहक आवे ने, हाँ। भाव ताव खूब बढ़िया से कइ लूहू। चलो ठीक है। हाँ, का भाव करबू, बताई देई? हाँ। 500 रुपये दर्जन। 500 रुपये के एक दर्जन जवन हुए अनार बहुत महंग बा, एसे कम दाम में जिन दुहू। चला ठीक। अब अमरुदवा के जवन नहीं पाव दे दुहू, 50 रुपये किलो, 25 रुपये आधा किलो, ऐसे दे दुहू। अमरुद जो हुए भाव से नाई ने। चला, पी ले, पी ले। हाँ, चला, पानी हम पी लेत हई। पी जा। अब रखावा, हम तैयार थी बजारे भाव समझे मंडी में। जा। हाँ, देखी का भाव जवन हुआ नरवा चलत बाटे इतनी देर। का बताई, सरवा पानिये करेजे लागत बाटे। आज जब ही परा है, सबेरे से करेजे न लागे। अरे, आवत रहो त कुछ लेत आए हो तू। अब जात है, वैसे हाँ? खाए चला जाए। कुछ गुड़ उड़ लेत आए हो तू, पानी पी ले हो, इतना है तो सही। बतावा, करेजे में लागत बहुत तेज है। गुड़ ना है, वैसे जात है बाजार से ले आ, खाना बा, उ खाए चला जाए। ठीक बा, हम जात हई। जा। और देखो, ग्राहक आवे, समझ बूझ के बात किहू, जानू? चला, ठीक है। हाँ, और रखाऊ, और जात हई हम भाव ताव समझ के आई। जा। जे ग्राहक आवे, जौन भाव बताए है ने, 500 रुपये किलो। हाँ, जा, जा। ऐसे सास्ते जिन दुहू। चला, ठीक। जात हई हम। आई बजारे त गए, भाव ताव तो माल कुल ठीक है, इनके घरे है अब। अब चलत है अब घरे, अब खाना वाना खाब। पतोहिए कह रहे रखावे बिदे, रखावत दहनाए अमरुतवा। का दुलहिन? आ गया बाजार से? हाँ, बाजार से आ गया है। दुइ कुजरा के बोलाए है। अच्छा। हाँ, दुइ कुजरा के बोलाए है और अनार जौन है अलग भाव बताए है। अच्छा। हाँ, और अमरूद के जनता ही हो, जौने मिल जाए तौने। सामना हमारे अमरूद है, ओमा किरौना बहुत परत हाँ, होता है। परत ताऊ। ताऊ, किरौना अंदर रही ते अपन खाए ले यही ससुर लोग, का जानी ही, कुजरा सुजरा के जाति जौन है। और सुना? हाँ। त खनवा त लेके ना आए हो, जाई घरा खाई ले। जा तू खाई के आवा। रखावा बढ़िया से। चला ठीक है। और अगर उन्हें कुछ जरा आई गए न, हाँ। तो भाव वो बढ़िया बताए दो। चला ठीक है। अमरूदे के भाव तो जनता ही हो। हाँ, जानत है। और अनारे के भाव जनता ही हो। हाँ। और हम जात है घरे खाना खाए, और बढ़िया देखा। चला ठीक, जा। हाँ, और केहू जौन हउए, लड़के फड़के तो तोरा ओरन पावे यार बार से। हाँ, ये रखावत है। हाँ। जा। और तो रखाओ बढ़िया से। चला ठीक। हाँ, कौनो और देखो जाओ हो जे। चला ठीक। हाँ। लेकिन बेच के अबकी हम कुल ले पैसे, ये खियाल के रहा। कहा, जवन तोहई लेक हो का हमें बतावा, हम खरीद देई तोहई ने। हाँ, चलो पहले बिचाई। नाही, पहले बताओ का लेबू तू? हाँ? हार लेवई है। हार? हाँ। अरे बाप रे बाप। चला ठीक बा, अब कुछ बेच उच ले, तब कुछ उधार बारी के खरीद दे तोहई हार। चला। हाँ? चला ठीक। ठीक बा, तो जाते खाना खाई। जा खाई, जाओ, जल्दी ये लौटे। हाँ, देखो कुजरा आई ही। हाँ, चला। तनकी भाव ताव बढ़िया की हो। चला ठीक। ठगा न पावई। हाँ। हाँ, जात है हम। जा। जल्दी ये लौटे। हाँ, हम जल्दी आवत है ये खाई के। जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। और का हाल चाल बा? ठीक बा। हाँ? ठीक है बा। ठीक बा। आज जौन बाटे अमरूद उमरूद सीजन चलत है, कटहरे के सीजन चलत है, अनारे के सीजन चलत है। हाँ। बहुत खाए के मन कहत रहा। चला। और बजरिया में एक ठे बूढ़ मिले रहा, जाना? हाँ, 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 वो बूढ़ा जौन बेचा दिन का। हाँ, बूढ़ मिले रहा है तो कहा हमरे घर आया भैया, आम वाम खाए के मन कहा है, कटहर खाए के मन कहा है, अमरूद खाए के मन कहा है। अच्छा। और ओकरे बाद अनार खाए के मन कहा है, कुल फल हमरे कुल पेड़ बा। हाँ, हाँ। जाना? हाँ, मना कहा था यार, चलता तू ही चल जा, जौन बा खाई जाते। चला, चल जा, चला। हाँ? चला, बैठा, थोड़ी सी सुस्ता लेवा जाए। अच्छा, हाँ। चला, बैठा जाओ, बाटे। बैठा। हाँ, वैसा करा ना कि चलबा कि ना चलबा? चला तो चलता ही। हाँ। हाँ। चला, ठीक बा। और बतावा, हाल चाल करे। और ठीक बा। अरे गोरिया हो बिजुलिया कहवा गिरी, गोरिया हो बिजुलिया कहवा गिरी, अरे कहवा गिरी हो कहवा गिरी, गोरिया हो बिजुलिया कहवा गिरी। कजरी के समय चलत, कजरी कहा था ना? हाँ, हाँ, कजरी? हाँ। कजरी त यार बड़ा मजा आई, कुल बड़ा कूद कूद गाँव देश में गावत है, सुने है, कहा एक कड़ी सुनाई। सुनावा, सुनावा, बहुत मजा आवत है। अरे कहती, कहती, कहती ना हो, ए हे। अरे कहती सखी जसोदा सुनी रे, तनी बयानवा हो ललनवा, तोहरा कैसन रे गरी। हाँ। अरे खाते दही दूध मलाई, गागर सर से देत गिराई, घर में घुस घुस करके जाई, काती काती अरे हो मोरे रामा। हाँ। ए हे! काती काती जसोदा सुनीला, तनी बयानवा हो ललनवा, तोरा कैसन रगरी। बहुत मजेदार कजरी सुनाया साहब। हाँ? हाँ, ये कुल बाहर चलत है भाई, ये चलता देखता है यार, जौन बा खाए के मन कहता है, अमरूद अमरूद खाई जाता है। चला, चल। हाँ? जाए, बगिया तोहरे बा होती बगिया में। बा हो रहे? हाँ, चला देख जाए, चला तब, चला, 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 चला। चल जाए। चला, चल जाए। आवा। ओ राजू। हाँ? देखा कहाँ है मेहररुआ? तो मेहरारू के देखा था। देखा था एक मेहरारू बा। हाँ। बड़ा तेज बुढ़वा तो ना देखा, कोई पतोहिए बा का? लागत ऐसे। हाँ? बड़ा ढेर घर मचा। अरे यार, वही बा, जान गए दोस्तवा। हाँ। हाँ? हाँ। पूछा था कौन बा? का हो? कैसे, कैसे चलत गया? कैसे चले? तो यार अमरुदवा ये देखे बिना आए हैं। अमरुदवा बाग बा, अमरुदवा बेचत हऊ? हाँ, पकत बा, घुलो गवला। हाँ, घुल त गा बा जवन बाटे। हाँ, ठीक बा अमरुदवा? अमरुदवा ठीक है, देखता काहे? पाक बा भाई, जवन बा डड़ोई, एक पाक करतो है। अरे, पाक कैसे डड़ोई है? हाँ? पक्का कहाँ डड़ोई? हाँ? देखा ना यार, ये बा माछी बेचत है। अच्छा, दूसरा खरीदे आई है, मजाक करे आई है। अरे, कवन मजाक तो हो भाई, जवन बा। भौजाई, हम सब मजाक ना करत है। हाँ। अरे, हम सब यही कहा थे कि जौन बा, तब हमें सब देबू? अरे, कहाँ लेता, कितना लेबा? का भाव? पूछा भाव, ताव कुछ करबा? बताओ, बताओ, पूछा थे का? कैसे देत है? 50 रुपये किलो का, 25 का आधा किलो। 50 रुपया किलो, 25 का आधा किलो। हाँ। हाँ। सेव संतरा बनाए हो। और का? जान परा सेव अरे, है। रखावत है, दिन भर बैठी है यहीं, वैसे ही दे दे फोकट का तुम सबके। हाँ। मीठ बा? अरे, मीठ तो बात में तो बात नहीं बा। मीठ होए। चला, एक आध चेक करा, देखा, कैसन बा। पहले चेक करवावत है। क्या चेक कर दो ये? नहीं, अपने हाथे से। अरे, तोहार हो, कैसे हम लोग चेक करब? तो देखावा मुतवा। हाँ, देखाई। मुतवा। कैसन मुतवा? हाँ। कैसन मुतवा? अरे, बार, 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 ये फंसा था। फंसा जा। मारा। तो टाइम बच गया था। हाँ, देखा सही भाई बोला। अच्छा, ऐसे करा। हाँ। वाह, हो, ठीक बा? हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, ठीक बा। हाँ। मुतवा। अब हाँ तो हो पाई जा। अरे, तोर बात बताओ का हो? बताओ। देख लेबा। हाँ? अरमोट का है? तब हला है तोर घरे है, तब हला देख, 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 चेक करा, चेक करा। अब ले, ले। ला, इकट्ठे। ला। खाए तनी चेक कर, देखा ठीक बा? बात टूटे कि ना? अरे राजू तो सुपड़िया सर्व कड़ा है। हाँ? तो हमसे का फूटे जब अमरूद तो कड़ा होत है। तो लवंडा है, तो ना फूटे, तो हमसे का फूटे? अरमुतवा सुठुआ कड़ा है सुपड़िया अरमुतवा। बहुत कड़ा है। हाँ। ये तो बहुत कड़ा भाई, ये तो देखा भाई, ये तो है सब ले खोज ले जा, नहीं जा, जा। अरे सही तो आज बचबे ना आई। एकदम देखा नहीं। हाँ। कड़ा बा। भाई बाप को मार आई जाइए। अब का करेंगे, आई कड़ा बा, दांत सब फुटबे नहीं। हाँ, जोर और मुंह से। अब आप बुढ़ा आई जाइए, तो साफा ले जाओ रख के। बुढ़ाओ का हुआ आई जाइए, तुम्हारी सही बात हाँ। नहीं का करा। अरे पतोहिया। देखा ही दुई जने आए बाटे, दुई जने आए जने, कहा था काड़ा बा, हे बा, हाउ भी दुनिया भर के हमसे का बोलथन के हम देखा। ओहो भैया, खातिर बोलाए हा। तोहई लोग बोलाए रहे, ते तू सब पहले कहाँ चला आया? अरे पहले तोहई कह रहा, हम सब आए जौन बात है, हम लोग बात सही बात बना हम तोहई लोग टाइम दे रहे 4 बजे के। हाँ। और तू लोग पहले फाड़ पे गया। तो का करी, हमें लोग खाए के मन कहत रहा, हम कह रहे बुढ़ा बोलाए के चल जाए। तो हमरे पतोहिया से का तू लोग फाने है, हम ना समझ का फाने है, हम सब आए रहे खाए में, हमारे लोग खाए के मन कहत रहा। हम लोग कहे का कितना चेक करी, ऐसा एक आध बोरी बोला था, नहीं तो हम खरीदे आई है। अरे कुछ कहा तो ना रहे ताई क्या? कहे है, बहुत कुछ कहे है। अच्छा, अच्छा, चल, तै लमोए रहो। भैया हो, दुनिया मनई है, तई संभाल के जबनिया बोलत जा। अरे, संभाल के कहा जात बाटे। ये देखा था, कड़ा बात, अनके बुझत नाहीं है। काव कहे न रे? बताओ। आ कहा था न, तोहार कड़ा बाटई, आ उहे मूत बाटई, नाहीं हो दादा, कुछ नाहीं कहे। कौन? हमर जान कुछ लबलबहा है क्या ई? अब का जानी? जबनिया कुछ गड़बड़ का? अरे हाँ, जबनिया गड़बड़ बा, ये बतियावे। हाँ। हमार दोस्त हैं, जबनिया गड़बड़, जबनिया गड़बड़ बा। अरे बोले में, अचानक जीभ लामे चली जात है। अरे तो ऐसे मूत कहीं, हमरे पतोह के सामने मूत कहीं कि अमरूद कहीं? अब नाहीं बोल अमरूद पावत कहे क्या है? अमरूद कहे क्या है? कैसन मूत कहत है? हैं? नाहीं बोल पावत है, तनिकी मनई देख के चला जा समझ बूझ के। बोला रे दादा, का करी, हाँ। ये बात। ऐसे अच्छा। मेरा रूप लगा बोला था पहले। नहीं, नहीं। अच्छा, ये बतावा। का करी? ए भैया, ये बतावा, अमरूद लेबा कि अनार लेबा? हम सब दोनों चीज ले। हाँ। हाँ। लेकिन सही भाव से रेट से देबा तब। तब। हाँ, अब समझ लेते हैं। तो बजरिया बहुत समझे ना आ गया है। बजरिया भाव का गाँव में है, तो गाँव भाव देबा जौन बा, भाई, हाँ। अब रहिन तोरे जौन बा, पतोहू सही से देबा ना सही से। बहुत ज्यादा। दाम तो बढ़िया, दाम काहे हुए रही कि नाहीं? आए तो रहे 50 रुपये किलो, 25 का। हमार पतोह जौन भाव कह देहे बा, हाँ। उहे भाव परे, ले। तो का ले और नाहीं भैया, तू लोग चला जा, जा। हमें बहुत कुजड़ा मिली है। ये सब कहा था कच्चा बता जान गया? ये सब जा, जा, जा। हम बहुत कुजड़ा बोलाए लेबै। हमरे अरे, तो हे, सुना। देखा मुँह में बुढ़ाऊ। सुना, सुना, देखा, हाँ। ई जौन बा फूटा था। जब हमार सामान बा, जब हमार सौदा बा, तो 25 कुजड़ा आई ही। अगर लेके हो, ले मनई के नाई, जौन भाव हमार पतोह कहि देहे बा, हाँ। ओसे एक अठन्नी कम होए, होए ना। तो हर लोग मन कहे ले, और चाहे चला जा। अरे, अरे, तो हम सब आए हैं, हमार लोग पेट्रोल दमवा दे। हाँ। ए, ऐसे पतरकी रास्ता लाग बे, ऐसे तू लोग चला जा, तू लोग तो ले न पाइबे तू लोग। हाँ। तू लोग देखा था खाली रंगाए उंगाए के देखात है बढ़िया बढ़िया, लेकिन तोहर लोग के पैसा बा वो ना है। का बा? हाँ। और पतोहिया खरीद ले हम सब, तू सब का जानत है तू? अरे, क्या खरीदा था? जा तू यहाँ से, जा।